हमहू बताइब, और अकेले की तो भाग आई तू। हाँ हमार बहिनी, कहित तो है कि कुर्सिया बहुत कचुआए रहिन, बहुते कुल कचुआए रहिन। अब बहिनी कुछ सामानो मनो तो लेक रहा, नीक नीक देख देख, कहे ना रहन कि बिहान टूट परब, वही नाते देखो बड़का बेगवो लइके आए हैं सतवा, जौन पायन अंधाधुंध कुल खरीद लिहन आज, जवन सस्ता सस्ता कुल चीज मिलत बाटे। तू करियो मार्केटवा कि नाई करियो? मार्केटवा? मार्केटवा नाई, मेला लागे जीजी, मेला। अखिया खोल के देखो फिर से तू। अब अभी हम नाई करेन, जाइत हमहू कराए। या देखो, सुखे का आज हम लियाए लायन, कहेन चलो हमरे साथे तू आज हमें मेला कराओ जबरदस्त। जौन ले पाइब जीजी आज दिल खोल के लियब, दिल खोल के लियब। आज हम यस खरीदब, यस खरीदब कि काव बताई, काव खरीदब। या बहिनी ललका, तू आज यतनी खुश हइउ, यतनी खुश हइउ कि तोहरे बोली नाई निकरत है बहिनी। अरे काहे बोली निकरी, आज बैंक बैलेंस साथे लइके आई तब खुश नाई रहिए, यू अपना खुश रहे तो जानो बेकार बाटे। ए जिज्जी, तू चिनकी के लादे हियो, हमहू घचनहरवा के लादे हई। अरे इतना घचोनर है ना कि भाग जाई यार बाहर तो का करब, कहाँ हेरब ई मेलवा में। हमार तो दिला उला सन्न मसन्न होइ जाई जो हेराई जाई। ई नाते कहन कान्हे पे लाद लियो सबसे अच्छा, और जतना खरीद पाओ आज खरीद डालो। का खरीदू हमारी जिज्जी, कुछ बताई ताई नाई? हे हमार बहिनी, काव बताई कि काव खरीदन? अब गिनती गिनावे लगब ना तो सुबियर होइ जाई, इतना हम खरीद चुकी हन सामान। और आधा दुकनिया धराए दिए हन, गाँव मोहल्ला टोला का आदमी रहा ना, तो अपने दुकनिया धइ लिया है, और आधा लइके जाइत है, और आधा बिहान बनवारी से उठवाए। बहुत सामान खरीदे हन बहिनी, बतावे लायक ना है काव काव खरीदे हन। ए जीजी, खंचवा वंचवा खायू, गोलगप्पा चटवा वटवा कुल खायू कि नाई खायू? या हमार बहिनी, तू हमरे मुँह के बात छीन ली। उहे हम जात रहन कहा, एक मिला ही किनारवा, अरे जौन मौत का कुआं है ना, वो एक पिछवा लगाए बाटे चाट के, बहुत बढ़िया ठेला लगाए है। ऐसे तू जाबो ना, तैसे तोहरे मुँह में पानी आ जाई, लार चुई जाई, इतना नीक बनाए बाटे। और जाओ वही खायू, वही हमहू खाए हन। अनहुन के 5-5 रुपया पत्ता लई दिया हन खोंचा का, और हम अपने 40 रुपया फुल्की खाए हन, और 10-10 रुपया दुई जगह ही हम चाट खाए हन। खोंचवा बड़ा मजा आएगा खाए में, टेस्टी, इतना टेस्टी बना है कि काव कही हो, जाए खाओ देखो तब बतायो हम्मे घरे कि कौन मेल लाग रहा खोंचवा। मेलवो नाई करियो, गुब्बड़ो कुल लई दियो लड़कवन का, हैं? या हमार जीजी जैसे मेलवा में हलेन, तैसे कुल रुआवे लागिन, लुअटे लागिन, काव बताई जीजी, ई घोचनहरवा इतना घचोनहर बाटे, ई नाते का लई जाए कहूँ मन नाई करत है। वहीं ऐसे उतर के कन्हवा पे की लुअटे लाग। अब बताओ का करी, ई नाते लियक परा, और मिला घरा बाटे, उहू कत्ती लई लिहन ना, दुनो जाइए ना त मार करिए, ई नाते दुई ठू लई लिहन, एक ठू सुक्का एक पकड़ा हन, और ठू घोचनहरवा तो पकड़े है। उहे बहिनी हमरहू गति करिन कुल, लियत तो नाई रहन, कहन गुब्बारी गुब्बारा में पैसा नाई फंसाए फालतू, लेकिन ई दुनो मिली जोन ही ना, बहुत परेशान करी, बहुत परेशान करी ही। तो एक ठुक तो लई लिहन चिनकी का, लेकिन इनका पिंकी क हम नाई लिहन, काहे कि ये बड़ी होई गई ही, ये तनी भर समझदार ही तो मान गई। और ई नाते कहत रहन कि ना ले जाओ लड़कन के मेला, ना ले जाओ, लेकिन मानी ना है, लावे के परा आखिर में। ठीक है, चलो चलो जल्दी से मेला माली करो और निकरो घरे, बहुत कचाई गए तब घमो में खड़ा हुआ हुआ हम। घमो में खड़ा हुआ हुआ, अरे तू अभी लड़का बच्चा कुल संभारे के बाटे, अभी झोरो होती अब वो संभारे के बाटे, और हम हबर हबर कुल दुकानी खरीदब, और तू कुल लड़का बच्चा गुब्बारा और बियग कुल संभारे खाए अपने हाथे में, समझो कि नहीं? यही लागे जोन का तो कचाई गयन, कचाई गयन, इसका का एक लड़का बच्चा पैदा कर लियो कि कचाई जाओ, हाँ? हाँ, हाँ, जाओ ललकऊ, जाओ, लाली लिपस्टिक पे कूद परो हबर हबर। ना पाए हो जोन अक्कल बक्कल, ऊब जाओ कूद परो। ओह कुल के कमी बाटे। खाची खाची भर धरे रहबो, तब्बो कहबो हमरे ई कमी है, ऊ कमी है, यस कमी है, वस कमी है, दुनिया भर के कमी बतइबो तोहरे मेहरारू जंत। तोहरे मेहरारू जंत यस हम देखबे न करेन केहू। ए बड़कनू भैया, तू का जानो अक्कल बक्कल के बारे में? मेहरारू लगावत ही तो मेहरारुए जनी है, आ तू का जान पइबो? तू तो मर्द हो, तुहन पैंट बुशर्ट पहिने के बाय, अब बार झारे खे तेरे नाम, और निकल लिए खे घर से कमाए, और तोहरे सबके का आई, ये आई बस। मेहरारून का ना, ई मर्दे लोग न जीवन में समझ पाए हैं ना समझिए। ऐसे हमरे सुखवा कहेन, "चलो मेलवा घुमाए लाओ, चलो मेलवा कराए लाओ, चलो खरीदवाए दियो।" त कहा था, "अरे तोहरे सब चली जाओ, हम ना, हम ना लाई जाओ, हम ना जाओ पाइब, हमार गोड़ पिरात बाटे।" अब अपने दाई अब हम आई मेलवा करे, ऐसन बात ना है कि ना आई, लेकिन अकेले आई। सोचत रहा मोटकी के ले जाओ, तब हबर हबर कुल चीजिया खाई पी और घूमी टहरी, और जौन मस मन नहीं तौन खरीदी, पैसा लागी, इनाते नाई आए हमरे सथवा बनवरिया दहिजरा क पुतवा। अरे बहुत बढ़िया करिन बड़े जन भैया, बहुत बढ़िया करिन नाई आए, ना जैसे हमरे एस कचातीन जैसे हम कचाई गएन। हेलो दोस्तों, वीडियो पसंद आया तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।